हाल बाटे? अरे रानी, तू टेंशन ना ला, हमरे रहते हुए ना हमरे प्रजाजन के ऊपर कुछ संकट आए पाए, ना हमरे गांव वाले के ऊपर संकट आए पाए। हाँ, बात तो सही कहा था। सब प्रजाजन सब खुशहाल हैं। और सब ठीक है? सब ठीक है। एका बतावा, जौन गा रहे वो हमरे साथे अयोध्या, हुआँ दर्शन करे में अच्छा लाग रहा ना? हाँ, बहुत अच्छा लाग रहा है, दर्शन तो होइए वो कम से कम। रानी हो, काफी दिन होइ गया, पनीर भा, मशरूम भा, ई सब तो तू रोजे बनावत रहत हो। हाँ, बनावत तो रही थी बीचे खाड़े। आज ना हमार एक बात सुना। बोला। हमार काम करबू कि ना? काहे ना करबे? तोहार ना करबे, के के करब, बतावा? हमारे ना बरा खाए के मन आ रानी, तू बरा बनाए दे तो। हाँ, काहे ना बनउबे? जौन कहबे तो तौन बनउबे हम। हाँ, अच्छा अच्छा बरा बनावा और खावा जाए दुन्नो जने। हाँ, बात सही कहा, तो हमरो बरवा खाए के मन रहन है। जा रानी, दाल हम ले आए रहे। हाँ, चला ठीक है, आज बनाई थी फिर वही। ठीक है रानी, जा तू बरा बनाए के लावा। ठीक है, जात ही। जा। चली, अब हम 2-3 दिन होइ जाए खाए पे, अब कुछ जुगाड़ कराइन के परे। चलत ही राजा साहेब खिया, उन्हीं खिया कुछ जुगाड़ हुए, मांगब जांचब, देइहें राजा साहेब, तबे कुछ खाए पिए के मिले। 4-5 दिन होइ जाए खाए बगैर। अरे राजा साहेब, प्रणाम। खुश रहा, बैठा। और बतावा? बढ़िया है काका। कहत रहे, एक समस्या रही। ई का बा राजा साहेब? काका हो, समस्या के मारा ऐसे धांस गोली। तो काम का बा, काम बतावा। हमरे पास गोली ना आया है, हमरे लगी यह राजा साहेब भूख बहुत तगड़ा, हमरे पास कुछ है वह ना है। अच्छा। और पैसा कौड़ी सब खतम है। और हम जानत रहे तोहरे लगे जाब तब हमार कुछ उद्धार होए। एक बात बताई तोका? बतावा, बतावा। अपने लड़किया बच्चा का सब दिन मर मर्या, उन तोका 1 रुपया देहेन? ना देहेन। नाही देहेन। अपन होई के पराया बन गएन। शादी बियाह कइ दिहे, बदल गए राजा साहेब। बदल जाबे करिहें, अपने नाम कुछ रख्या नहीं। कुछ नहीं ना अपने पास, पूरा सब खतम है। लापरवाही करा ना तू, पेंसिलिया पावत आँख ना है। वो बंद होइ गया है। बंद होइ गया। एक काम करा, अब आई हम तोका कुछ खर्चा दे देत ही और चलत ही तोहार पेंसिल लगवाए देब। ठीक है राजा साहेब, जौन होता हो तौन कइ दे। और किसानी वाला पैसा आवत कि नहीं, 6000? अरे बाबू साहेब, सब बंद होइ गया है, कहा तो ही उहे भी पूछा था। बंद होइन जे, जब ऐसे ऐसे लापरवाही करब्या। और प्रधान जी यहाँ सुनबे नहीं करते। टेंशन ना ल्या, प्रधान जी के हमरे लगे एक दिन बुलावा। वो गरीब ना बनाए दिन तो बताया। राजा साहेब, अबकी कोनो दिन हलकवा में आया ना, पंचायती उंचायती में, तू ही जौन है उनका रिमांड में लाई लिहा तनिया। आयत रहे अबकी बाजी ना, बोलेन तो ना हमरे सामने, एकदम भीगी बिल्ली बना खड़ा रहेन है। वही बरत कहत ही, अबकी है तई रिमांड में लाई लिहा। सामने बोले के हिम्मत ना होत है। अब तोका सब केहू का गरीब दुखिया के चाहे जौन हड़काए धमकाए ले। कोटा ओटा में राशन मिलता है ना? हाँ, हाँ। एक काम करो। ल्या। ठीक है, इतने में होई जे। ठीक है राजा साहब। जा, खाना पीना खा, राशन भराई ल्या। ठीक है, और अपने बेटुआ का अपन बुलाई ल्या कैसो कई के। वो है अपने मर्जी से ना, अब राजा साहब का बुलाउब ना हम। जमीन जायदाद उनके नाम न करा, दौड़त ही हैं। ठीक है? नाच के आई हैं। अच्छा, चली राजा साहब। जा। चलते हैं। कौनो दिक्कत होए बताया, अबे हम अही। ठीक है राजा साहब, आई जाए एक आध दिन हलको में अपने। अउबे। देखा, ऐसा ऐसा लड़कियां हैं कि अपने माई बाप का सेवे ना करता है। हमरे भाग में कहाँ रहा नहीं, अगर हमरे भाग में अगर रहा हो तो अपने माई बाप का सेवा करे ना, तो उनका गया कराए, चारों धाम घुमाए। जाए दा, सब राम का मर्जी है। जब तक हम ही देखत है इनका सब केहू का ऐसा ऐसा काम कई जात हन। फिर ये, ओ प्राण प्रिय, आइयो रानी। हाँ, आइए। लावा जा खाई बरुआ। दू ठी तू खाई ला, तीन ठी हम खाई लेत ही। का बात है, रानी हमका दुई बरा दीनी है और अपना तीन ठे लेनी है। राजा साहब, खा बरवा, का सोचत है इतना देरी से? कुछ ना रानी, असल बात, ला एका तू खाइ लेतू, एका हम खाइ लेत। नहीं राजा, हम तीन ठे खाबे, तू दू ठे खाइ ला। देखा रानी, बरा हम बनवाए, हमार खाए के मन रहन। हमरो खाए के मन रहन राजा, तबे तो हम बनाए हे, बतावा। तो यानी तू तीन ठे खाबो? हाँ, हम तीन ठे खाइ लेते, तू दू ठे खाइ ला। नाहीं रानी, ला तू एका खा। हम एका ना खाबे, हम ई वाला खाब, हम तीन ठे खाब, तू दू ठे खा। रानी, अब तू गलत कर दिया है। का गलत कर दी? जब हमरे तेज से भूख लगे, तू दू ठे खाइ ला, हम तीन ठे खाइ लेत ही। और बनाइ लीन होतू, अब हम बरा हमारे खाए के मन रहन, तब हम कहे है। दलिया तनिन के रहबे भत का करी? बताए होतू कौनो चीज का कमी है, बाजार से और दाल मंगाए ले। हाँ, तो अब तुरंत थोड़ी ले आके दे देते। नाहीं रानी, हम एका खाब, तू एका खा। नहीं राजा, हम खाब तीन बरा, तू दुई बरा खाब्या। काहे ऐसे कर दिया है? का करता ही हम, हमरे भूख लागी, हम तीन बरा खाब, तू दुई बरा खाब्या। देखा रानी, समझावत ही, बात का उल्लंघन ना करा, समझ गया, ठीक है? बात के उल्लंघन ना करते, हम खाब तो तीन बरा खाब, दुई बरा हम ना खाब, बता देते ही। रानी, यह एक चीज है, देखा, मनई दुनिया जीत जाए, आखिर आइके अपने घरे में हार जाए, ठीक है? यानी हम तोहरे आगे हमारे कभो ना चलाई देतो। ना तुहिन खाब्या, ना हमहिन खाब, हम लइके जात ही, जा। भले हम बहरे खातिर राजा ही, तोरे खातिर हमेशा नौकरे बना रही, ठीक है? बहरे हमार सब बात मानत है, एक तू वहाँ हमार बात ना मनतो। अरे, रानी हमरे कहाँ टिकुर के चली गइन? चली देखी ना, कुछ गलत ना होए। ए राजा, हमका एको बरा खाए ना देहे यहाँ। ना, हमहू तो वैसने बाटे, ना उनका खाए दिन, ना उनका खाए दिन, हमहू ना खाए, ना उन्हीं खाए। जाए, बहुते मारे यहाँ, किछ करे यहाँ, जोन ना, चलते ही मरे वाला नाटक कइले, और ताकि हमका सारा बरा दे दे, हम खाए ली। ओढ़ के चलते ही पहुँच जाए। रानी, ए रानी, उठा। ए रानी। रानी, ए रानी। रानी, ए रानी, तू का करू? रानी, हे रानी, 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 तू का कैलू? ए रानी, उठा। ए रानी, तू बरा खातिर अपन जान खोए दू रानी। ए रानी, ए रानी, ए उठा। आखिर ए भगवान, रानी, तू का कैलू बरा कारण? रानी, तू अपन जान दे दू। ए रानी, उठ जा। ए। ए राजा, राजा, का भा राजा साहब? का करे, रानी के देखा का हुई, रानी बोलत तक ना आए। रानी ना भगवान का प्यारी होती है। ना, रानी ना हमका छोड़ के ना जा सकते। ए रानी, ए उठा। दोस्त, इनका राजा साहब का समारा, इनका ले चला अंतिम संस्कार कीन जाए। राजा साहब के पहले समझौबे तब तो। इनका समारा ना। रुका। राजा साहब। काका देखा का भा हमरे रानी के। धीरज रखा, ठीक बाटे। राजा, तू चाहे जितना रोब्या गउब्या, तब तक के हम उठब ना, जब तक के तू कह न देबे कि सारा बरा तू खाई ला रानी, तब तक के हम आपन नाटक जारी रखबे। देखा राजा साहब, ई दुनिया के दस्तूर अटे, जे इस पृथ्वी पे आए बा, एक दिन जाए जरूर अटे। एके बड़ा चिंता अफसोस जी करा, ई सबके साथे होए। इनका लइ चला, अंतिम संस्कार कीन जाए। चला राजा साहब, ये अफसोस जी करा, मोह माया त्यागा और लइ चला इनका अंतिम संस्कार कीन जाए, नहीं सूर्य अस्त हो जाए। काका, का ऐसी हमसे भूल होई जो रानी? अरे दुनिया के दस्तूर, आज आए है पृथ्वी पे जाए जरूर एक दिन, हमहू तो चले होए। चला उठावा, देर ना करा। काका, इनके सामने हम चला जाए मंजूर रहा। लइ चला, ओकर बाद अफसोस जी करा कर। देर जी करा। सूरज अस्त होइ जाए। राजा साहेब, टेंशन ना ला, ठीक बाटे। चला। चला, हाथ लगा भैया। राजा साहेब, चाहे जौन तू कइला, आज हम बोलब ना। राम राम। सत्य है। राम राम। सत्य है। राम राम। सत्य है। सबकी यही। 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 सत्य है। राम राम। सत्य है। राजा साहेब, एक बार इनका आसमान दिखाई दो, खुला आसमान। आँख खोल दे। बस ऐसे देखिए, आँख कहाँ खुले इनके। काका, का किया जाए अब? अब का कीन जाए इनका? अब देखा, सूर्य अस्त होया, अब इनका लौटे, चिता लौटे, दाह संस्कार कीन जाए उनका, अग्नि दे। लागत है अब हमका राजा साहब सहिए सही जलाए दीहें का। ले जल्दी लकड़ी से इनका लौटे लगावा ऊपर से और दाह संस्कार कीन जाए। राज साहेब। हाँ। अब अग्नि लगावा नाहीं, सूरज अस्त होइ जाए। ले राजा साहेब, अग्नि करके दाह संस्कार करा, एक राउंड घूम ले। रुक जा राजा साहेब। राजा साहेब, रख दे एका। अच्छा, तू तीने ठी खाई ले, हम दुइये ठी खाई लेत ही। कहो, ई बतावा, ये तो रानी कहत है, जो ते तू तीने खा ले, हम दुइये खा ले, हम कुल मिला के हम तू पाँच जने ही, हम कुल खाए ना। नहीं, ऐसा ना यार, ऊपर। ए, भागा, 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 भागा। नहीं यार, ए। भागा। ए, ए, दूरी रहा। अच्छा राजा, हियाँ आओ, हियाँ आओ। दूर रहा, छुआ ना हियाँ हमका। हम कौनो भूतिन चुड़ैल ना वही। अच्छा, तू भूतिन ना हो? नहीं, हम मरी ना रहे, हम खाली नाटक करत रहे बस। हाँ, हाँ, तू चुड़ैल ना हो। एका सब हटावा पहिले। तो केथा खातिर इतना नाटकवा किहे रहू हो? उहे बरवा खाए बिना और केथा बिना। तू बहुत पगलिन, एक ही बरा ज्यादा खाए के कारण तू हियाँ तक आई गयो। का करी, हमका बरा ना देत रहा, हम ई बिना नाटक करे रहे मरे बिना। हम तो सोचे तू सही सही में खतम होइ गयो। नाही राजा साहब, हम मरी ना रहे, हम खाली नाटक करत रहे बस। अच्छा? हाँ। अपने करेजा पत्थर रख के तोका हम जलावे आए रहे रानी। अब भाई हमका सहिए सही जलाए देता, ना बोले होइत तो। तुहू तो सहिए सही मर गए रहो। सही सही ना मरे रहे, हम खाली नाटक करत रहे बरा बिना। तो तोका बताए न देक चाही। हाँ, ना बताए हम, चला गलती होइ गई बस। आज के बाद ऐसा नाटक ना करो। ठीक है। चला हमका बरा दे निकाल के खाई के आवा। चला।